हेलो, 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 हाँ फुलकेसरी। अरे फुलकेसरी, चली अउते रे बहिनी। अरे तोरे जीजा अकेला खरही गाजत गाजत मने आधा हुअन चला जात हैं। दिल्ली बम्बई जिनगी भर कमाने, गाँव गढ़ी काम धाम नाई कर पावत हैं वतना। अरे चली अउते हमरे फुलकेसरी बहिनिया, तनिक हमरउ हाथ बटाई देते। अरे एक हाथ के घूंघट निकारे के परत है रे। हमरे हथवा वाले बढ़िया ससुर जी हैं हसाइत। आपन हिस्सा बटुअरा। अरे बाँट चोट कई के आपन हिस्सा अलगियावे आवा हैं। अरे तो वनही बढ़िया ससुर जी के नाते हर घड़ी मुड़िया पर से दखिनहिया घत हमरे नाई अचरा गिरे पावत है फुलकेसरी। हे दीदी, तब हम शादी ब्याह वाली होई गए है, अब हमें अपने घर से परमिशन लेक परी कि दीदी के यहाँ जाई कि ना जाई, वैसे कैसे चली आई? भला भई तू बौराहा, तू जब माई दादा लगे हियो, नैहरे आहियो हसाइत, तो का तू परमिशन लेवे जाती हो अपने ससुरे के मनइन से? माई दादा से पूछ के नैहरे का? जब ससुरे में बैठी होतू तब सबसे परमिशन लेतू, नैहरे से का परमिशन लेतू? माई दादा जब अपने लोग का मालिक है, माई दादा से पूछ ले, ओकरे बाद तोर जीजा जा चला ना, ले आ ला, चली आ बहिनी। दीदी देखो, कुंवारे परे चाहे जब चली आवत रहन, चली जात रहन, अब बियाह तो उठन, हमरे मर्दू बड़े शक कहाँ हैं। आ के तुहा भगाए लिए जात है जौन तोहरे मर्दू बड़े शक कहाँ हैं? एक दिन मनई बनाए दे फोनवा मा, कह दे कि का तू बहुत सक्काल करत हो। सक्काल है का रे? सक्काल है। जब कहूँ जाए पाए तब सक्का था, वैसे नाई। अरे तो सक्का का कौनो इलाज ना है, सक्का करिए तो शमशाने चला जाइए, कह दे एक रोज। फोन ऊन आवे ना, तो ही फोने पहिया कह दे। ओकर बात नाई है दीदी, जैसे जीजो जवान है अबही, एकदम ऐसे बुढ़ान तो है नाई, तो यही मारा वो सब कही है। हे, तब तोहरे मारा हमार मरद बुढ़ाए जाए, का तू चाहत हो? नाही दीदी, हम कहाँ चाहित है ई कुल, हम तो सोचित है तोहरे सदा हरियरी रहे। और बताओ दीदी, जीजा कहाँ है? हाँ, जीजा तोहरे हुआ खरही चढ़ा है, का करे, क्यों झमर झमर पकड़ाओ तो और खरही बड़क के गाँज देते हैं, हर हर पैरा परा है, सबके सहेज उठा है, हमरे सहेजिन उठा है, एक दुई खरही और रह गया है गाँजे का। थोरे का अलुयन के खेतवन में छितरावे का पैरा हुआ वैसा परा, हम का बताई। हमार तो सबले ज्यादा यह नरक होई गा है नरिया फुलकेसरी, कि जौन यह हाथा वाले हमरे बड़के ससुर जी आए गा है। अरे बड़के बुढ़ऊ जब से, हाँ, हमरे बूढ़ा काठी मुड़े पर से अचरा गिरे ना पाओ, हमार जौन मेर का नरकवा होई गा कि काऊ बताई। पहलवा रहा हुए झोटा खोल के कई लेत रही हो हाली हाली कुल। हाँ, वही मारा था, तुहैं आना चाहिए था। ऐसन करू ना कि ना हो तो बप्पा के फोन दे, हम बप्पा से कही दी कि तोका भेज दिया। बप्पा से का पूछे का, जहाँ जीजा आने आएंगे तहाँ बप्पा थोड़ा ना रोकी है। हमें ज्यादा पिरावलम अपने भतारे से, हमार मरद बड़ा हरामी मिला हमें। दीदी, हर वखत सक्कात। अरे तो पता कर के जाने आंगडरी डांगडरी इतना आगे होई गा है, के न सक्कौ का कौनो दवाई आवत हुआ है। सक्का कहीं अगर कौनो दवाई आवत हुआ है, तो एक पत्ता अब की तोर भतरुआ तो ठुसाई दे। अच्छा तो ऐसन करना दीदी, कि ना हो तो तै भेज जीजा का, हाँ? पठाई दे, चला आवे जीजा, अम्मा बप्पा से पूछ के हम चली आई। सही बात है, तक जौन कहत बाटे सही कहत है। जब हम अपने नैहरे आई तो नैहरे से हम का पूछी ताछी केहू से, ससुर के मनई से। हाँ तब, वह तो हमहू कही था, जब तोर मरद तोका छोड़ के हरदम विदेशवे परदेशवे रहत हैं, तो तहूँ दाँव देख के निकरी आवा कर, तो निकरी तो आवा करी था। जब वह जात था कमाए, तो हम नैहरे डोली आवा करी था, और जैसे जानी था आवे वाला है घरे, तो अपन पहुँची जाई था ससुरे। अच्छा तो ठीक है ना दीदी, तो हम साड़ी सूड़ी अपन धरी तू रख उठाई था, तब तू कह दे जीजा तैयारी बनाए ले, चला हम निकल आई। चलो हमार बहिनी, बहुत बढ़िया किहू दादा कि तू तैयार होइ गई आवे खत्ती। हमार जियरा एकदम हुलरत रहा कि का जनी आई कि नहीं आई। अब जब तू कह दियो कि अइबे तो हम एकदम से जान लियो ना, निश्चिंत होइ गए, निश्चिंत। अच्छा तो धरो दीदी ना, बनाई ली तैयारिया कुल। अच्छा दीदी नमस्ते। जियो, सुखी रहो, नमस्ते। हे पिंकिया का पापा, उतर आओ हो। अब चलो तू ना, गाड़ी घोड़ा पोंछ लियो। और ना हुए, अगर पिटर वाला ना हो तो साइकिलिया से ती जाओ लिया ला हमरे बहिनिया। काट दीस फोनवा फुलकेसरी, काट। अच्छा दीदी धरी तू उठाई थे, जीजा क पठाओ। हाँ, अब्बे अगर जो हम अपने मन से यह बात कहे होइत कि जाई तोहरे बहिन का लिया लाई तो कमवा करवाई लेती, तब तू हमरे ऊपर बड़े जोर बिगड़तिउ। अब आज जब तू अपने मन से कहा थियू कि जाओ हमरे बहिन का लिया लाओ, तो तोहरे बहुत मिठात है। अब तू बीच में बात का बतंगड़ पियले लागे हो, तहार यह आदत है, बीच में तू जरूर घुसिया दिया कुछ ना कुछ अड़ंगा। बहिन हमार लावे के तो लबलबा तू काहे कहो जाई लिया लाई? तो वह तो हमहू कही था कि तू कह दियो तो सब कुछ सही है, हम कह दी तो बकाती है, कैसे हमार बहिन लावे लावे करे हैं, मेहररुआ से निक सरियावा लागत ही। अरे तो कैसे ना कह दी, जब एक ठो कहावत चली गई कि साली आधी घरवाली, यही मारा चिटिक जाल करी था, चिढ़ जाल करी था, और का। यह कुल पुरखा पुरनिया धैजरे बुढ़वे ना निकाल के गए होते यह गवैतिया, तो ना उतना बिगड़ित तोरे ऊपर। मना ना निकाल के कुल कित चला गए साली आधी घरवाली। हाँ, मर गए कुल हैजा गड़े बुढ़वे, लेकिन आपन निशानी छोड़ गए जौन अबहीं रेंगत है। अच्छा आओ, चलो झटाक से उतरो तू और जाओ लिया लाओ सौकेरे। चलो, काव पहिन ली हो, जाइत है साली साहिबा काने। हे, ढेर करो ना, काव पहिन ले हो? ई मने मध्यम पहिने हो का? बहुत हीरोपंती ना झारो कि बहुत हीरो बन के जाओ तू, हैं? बेह तू है, उठा हो अब लड़के बच्चन वाला हो, बड़ा हीरोपंती आवत है। ब्याह गौन होए के बाद मनई शांत होइ जात है, ऐसन फैशन मनाए उतना ध्यान दिया, जैसा हो तैसा चला जाओ, लइ आओ। कपड़वा नाई बदले देबू तो चमड़िया थोरो ना बदल देबू, अबहीं झुर्री नाई परा है। हेलो, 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 हाँ बहिनी फुलकेसरी, का पुनवा लगाए रहिउ? अबहिन का बहिनी घर का काम धाम निपटाए के खेते कुआर आए रहन, कहन चली थोरे कुछ काज टहल करी, तो देखेन तहार मिसा कुआला छपा रहा। हाँ, हाँ, ऊ दीदी का बोले ना, हैजा गाड़ा नदी गाड़ा हमरे मर्दा, कौन कैसे जान के कि हमरे जीजा ना आवत हूँ। हाँ, तब? अरे, क्या ना बप्पा बताए हमरे बउरहिया, तो तब औरो काहे कुछ कहत रहे का तोका? अवै दहिजरू पूत चपर मुंडा हऊ नहीं के कहत हैं, जाओ, जाओ। अरे भाई, तुम्हें तो तहार जीजा आना आवत हैं, अब तो तू चानी कटबू, अब तो यहरिया तहार दसों अंगुरिया घिउ मारे। हम कहन दहिजरू पूत रिसियो लाग रे दीदी गरियाई दिहन। हम कहन दहिजरू मने बताओ हमरे जीजा जान परत है जैसे रड़ुआ है। हाँ, तो कहे नहीं, कहे नहीं कि मने हमसे लाख गुना सुंदर है हमारे दीदी, तो जीजा हमारे पलपा के हैं। अरे सुन तो पहले दीदी, कुल कहन रे, कुल कहन, बहुत कुछ कहन। तो टेंशन ना ले दीदी, हम कहन ना रे दीदी कि तोहरे दुइ ठो अगवा बहिनी लागत है जीजा साथे ऐसे करत हो जौन हम कहत हो। बस नदी गाड़ा हैजा गाड़ा कहत है, धर फोन। तोरे लगे तो ऐसा नहीं लगावा, चाहे दिमाग खराब करत है। हमें तो लागत है दीदी वहीं कहूँ हेर लीस अपना कत्ती के, तब टेढ़ा बोलत। अरे नाही कहूँ हेरे नाही हुई है, मर्दवे कह दे के काम धाम थका रहा था तो ऐसे बोलता है झिनझिना झिनझिना। सारा रोब, सारा रोब सेठे के ऊपर तो उतारी नहीं पउता। तो जब रूम में पहिया उतरता है, मेहनत कई का तो सोचल ना मेहरारू के ऊपर बरस दी तनी भर। हाँ रे दीदी हो, बतिया होइ सकत है। अच्छा तो सुनी, जीजा तैयार भए? वह है तैयार, स्कूटरी स्कूटरी पोंछत रहे। तो हमहू दीदी तैयार है। पहिन ओढ़वाई बस जीजा के इंतजारी है। हे दीदी, ये बता, काउ पहिन के आई है, साड़ी की समीज सलवार? अच्छा, तू तो मने तू कम्मा नाई ही। तहार लवंडी बन के आवे मन कहत है। साड़ी सूड़ी ब्याह गौन होई गया, काटत है, का नहीं हम जन सूट पूछत ही। चुपाई मार के साड़ी में जानी कि नहीं, ढेर लवंडी बन के हमरे दुल्हा देखाओ ना तू। ये तोर ब्याह हमरे मर्दू सो एकरा जोड़ी लाग जात। बड़ी। और तोहार इनसे हो जात नहीं? अच्छा, ये दीदी धर ले। धर ना, पिल्ली भर छोट कदी ना साई तो अच्छा जानत है। सुनी, हम तनी भर आपन लिपस्टिक उपिस्टिक काजर वाजर धइ लेवे दे। हंसाई गान। नहीं वही मांग मांग तोर खत्म कर दिया। बढ़िया मजाक तो कर लिए थे। अच्छा, या हमरे लगावा करे, का करे खाए? हमें डरवावत ही हो नहीं कि तहार पोत ले, तहार वरवाई दे। अरे तू आओ लगाओ तो हम फिर से नहीं मंगाई लेब अपना कत्ती। अरे नाई धरा है, एक्सपायरी उस्पायरी हो जाए, कौन फायदा है? तू रखो, हम धइ ली। अच्छा, अच्छा, धरी था। अब सोची था, इतना अटवा उठाए उठाए ऊपर हम फेंक दी। हाँ, अकेले आई तो अभी दुई खरही बचा है, कितना गजाए पाई हमार बहिन। हे, लेकिन सोची था रहाई दियो, का वही है यहाँ शेर मटका उगल करे, कामे कत्ती बोलाई थे तो काम सुतारे लिया। रहाई दियो, पकड़इहाँ उनका जीजा धरिहाँ। चली था घरे, हे, चढ़ल बा जवानी गोरी मार के रखा ताला, न तो एक दिन चली जइहे कमरिया पे भाला, फेरा में न पड़ा बाबू रे बचई के। हे, सौ सौ गुंडा, सौ सौ गुंडा मर गइल मोरे गाल के जुल्फी देख के। गुंडा कैसी तैसी जुल्फी काटे है अपने भतारे देखावे खातिर, तीसरा का नाई। वो लियो, ई का हो? तू अभी हम देखे ना गाड़ी घोड़ा पोछत रहे हो आपन, तो के ई का फिर से आखरा एक लगा का करे लागे? अरे यार, यहीं कहूँ लहोग मुनरिया गिर गया हमार, वह दोबारा हेरे चला आएन। काहे कहूँ तहार परियमिका और यमिका केहू दिहे रही का, जहाँ दिल्ली बम्बई कमात हो, जौन जान दे दे इतना हेरत हो। अब हमार दिहल होत ना इतना जान दे के हेरते हो, सोचते गिर गए तो गिर गए, सीधे मुँह पे कह देते हो, का सोचते हो? तनी ओतने बोलो जितना चले। उ कांटा का अंगूठी रहा, समझियो? बहुत बचत रहा वसे हमार। कहूँ खुले में हमें डर नाई लागत रहा, जानियो? नाई कांटा वाला अंगूठी खुदे गए रहन, खरीदे रहन स्पेशली, और तोहरे बात आवत है बगलन से। अरे तू बाद में हेरे जाने कि नहीं हुआ, हमार बहिन तैयार होइके बैठी है, गोरत ही। अब कचा वचा निकाल उकाल के कपड़ा लत्ता धइ दी, बस रहि जाबो। हे हाँ हो, हमरे दिमकवा से तो साली उतरि गए रही। हाँ, आधी घरवाली बने कत्ती तैयार होइके बैठल है वहीं। हाँ, लाओ दादा, जाई हम। अरे दादा, टेढ़ा भागे हो। ए भाई, ससुरारी पहुँच तो गयन, लेकिन राही म कुछ मर मीठा नाई लिहन। ई तो हमसे बहुत बड़ी गलती होइ गए। इनका महतारी बाप पाँव पूजे हैं, खइहैं वैसे नहीं। और रही बात साली के, तो हमरे सथवे जात ही, खवाए देब जौन कहिए राही। और दामाद जी बताओ, बड़की बिटिया हमार ठीक ठाक ही? हाँ, वो ठीक ठाक ही। आपन बताओ आप लोग। सब, सब, सब दामाद जी, सब बढ़िया है। अरे, देखा जा तैयार वैयार ही कि नाई, जल्दी निकल ली, दिना छोट होत है। फुलकेसरियो, ए फुलकेसरी, फुलकेसरी रे, अरे तैयार है रे? हाँ, तैयार है बप्पा। एकदम रेडी ही। चैया पियो दामाद जी ना, हमार सुरती खतम होइ गया, थोरे हम अपन सुरती आन ली टंकी पर से। तू खात वात हो तो तोहरो आन दी। नाही, हम सुरती सुपर खैनी सैनी नाई खाइत। बहुत बढ़िया है बाबू, बहुत बढ़िया है, नाई अमल पाले हो। यह देखो हम पाले हई, अब ओकरे सारे बिना हमार रही नहीं जात। तब जावा जा, लई आवा जा, जावा जाए। हाँ, जाई तनिक एक बीरा मल के मुँह में डार ली, ओकरे बाद तब फिर निकरो बाबू। ठीक, ठीक। एक चीज तहार साली साहिबा हम्मा बहुत पसंद आए कि तू तैयार होइके बैठी रहू, कम से कम घंटा भर हम्मा गोरे क तो नाई परा। अरे तो अपने जीजा के साथे जाए के खुशी केका नाई होत है? बप्पा, चलित है। जाओ, जाओ, जाओ बचवा। और दामाद जी सौकेरे लाए के जब काम वाम खतम होई तो निपकाए जायो। अरे ससुर जी, आप निश्चिंत रहो, हम इन्हें काम खतम होते लौटाए देब। लौटाए देब? तू तो ऐसे बोलत हो जैसे जान परत है जीजा ना, कि जैसे हम कोनो सामान उमान होई। जब आपन अमानत ना कुछ रहे तो उ सामान होत है। अच्छा तो चलित है ससुर जी, प्रणाम। ठीक है, खुश रहो भैया, स्टार्ट करो अपन मोटरसाइकिलिया। बप्पा, हमहू गोड़ धरित है। जियो जियो, सुखी रहो, सुखी रहो। जैसे इज्जत से जाती हो वैसे इज्जत से वापस आए जाओ। अरे ससुर जी, आप तो ऐसन कहत हो जैसे जान परत अभी कुंवारी ही, जेकर बियाह गौन होई जात कतना नाई रखाई जात। अरे दामाद जी, ऐसन बात नाई है। अरे बिटिया, तौ बिटिया इज्जत का सवाल रहत है ना। निकार लो गड़िया ऐसे, वो जौन खनकिया है, वैसे शॉर्टकट मा जाओ, रोडवा मिल जाई पक्केवा। अच्छा, पहले ऐसे गलिवा कहीं निकार ली। हाँ, हाँ, वो जौन सौनवा गलिवा देखात है, वही में से चला जाओ, घुसियरत लिहे गड़िया, ओकरे बाद पक्की रोटवा पाए जाबो अगवा। ठीक किहा गा बताई दिहा गा, हम तो अब ऐसे घूमे वाला रहन। नाही, है रहिया जाओ, जौन बताई थे, ऐसे चला जाओ सीधा। बहिनी पहुँच के फोन लगाई दिहे हमरे लगे। ठीक है बप्पा, ठीक है, पहले पहुँचे दियो। चलो जीजा, मन, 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 मन। हे जीजा, हे जीजा, अरे अभी हमार गउँवे ना कहत हो, सुनो, अपने मन में कहि दियो कि देखो को नजर टोना ना लगायो। अरे हमरे गउँवा के जितना मेहरारू ही कुल नजर ही टोना ही नहीं, हम तुहे नजर आए दी हैं जीजा। मनम कहि दिहे नाई लागी नजर टोनवा का। नाई लागी जीजा, जे लगाई उल्टे तेकरे उल्टी उठी ऊपर। काहे से कि मन में हमरे लोग कहे रहा पहले ना। जे नजर टोना लगावे ते उल्टे जर जुर जाए। ए साली साहिबा, ऐसे हम स्टैंड के बल पे स्कूटिया खड़ियाए है, जैसे बैठी हुई तैसे बैठी रहो, हाँ। अब्बा हम जाई तनी भर डोल डाल होइली, बहुत तेज जोड़ास गया है। अब हमरे गाँव के बगिया के रोडे पहुँच गई हूँ, वो कोनो टेंशन वाली बात नाई है। ऊ का बोले, एक कप भरी के पूरा जौन चहिया दिए रहे, ऊ लागत है वही जुलाब बन गए। अरे तो जीजा ऐसे स्कूटरिया ढमिला जाए तब का करब? अरे स्टैंड के बल पे खड़ा करे ही बताए नहीं, तू बैठी रहो, तनिको टेंशन ना लियो, गिरबू उरबू नहीं। तुहे समीज सलवार वलवार पहिन के घर से चले के रहा, तब तुहू मारी पकड़ी हमार मेहरारू बन के बैठी गई। हे जीजा सुनो, हम दीदी के मारे डेर के पहिनन है का, उनसे हम फोनो में पूछे रहन कि समीज सलवार पहिन ले दीदी कि साड़ी, के हमें आई, तब कहीं मने लवंडी बन के तू अइबू, बेहल थुआलू साड़ी में आयो, तो बहू का करी। लेकिन तो एक बात जानत हो जीजा, काहे तुहे देख के ना हमार दिल, जान, जिगर, फेफड़ा, गुर्दा कुल उछलत है। हमें तो लागत है जैसे हमें तुमसे प्यार हो गया है। अरे हमार साली, सेम उहे कंडीशन हमार है, दिल, जान, जिगर, गुर्दा, फेफड़ा सारा कूद रहा है और हमहू का लागत है तुमसे प्यार हो गया है। हे बाबू जीजा, जाओ जल्दी मूद माथ के आओ, जाने हो नहीं अब केउ गाँव के देख ली तो का कही हमें तुहें। हे हाँ साली, हमरे गाँव कुल बड़ा खुरपेचिया है सारे। लवंडवे लड़कवे जा कह दिए कि तन्हाई के आलम मा मुलाकात हो रही थी, जैसा लागत है। उहे तो कही था, सक्का वाला काम नाई। जाओ हाली से फरिया से होई लो, अब आओ फटाक से निकरी। ठीक है, तू ऐसे बैठी रहो तो है। सुनो हो, स्कूटी के डिग्गी में साग सब्जी कुल मेर कर लइया बाटी, ओका निकाल लिहो, बढ़िया बढ़िया अपनो खाओ, सढ़ुआइनियो खाए, और हम जाई तनी खेते को टहर के आई था। अरे तो भला भइल, तुहू पनिया पी लो तब जाओ, जाई थे पियावे फुलकेसरी का। अरे हमरे पियास नाई है। चल बहिनी फुलकेसरी, चल पानी वानी दिए पी। आई गई बहिनी दादा, हमार तनी भर हौसला और बाढ़ा, अब हमार कुल काम हाली हाली होइ जाई। फिर जब कुल काम धाम निपट जाई तो तोहरे जीजा ले जइहें तुम्हें छोड़ जइहें। अरे दीदी रुक जा तो, अभी बहुत थकान लगा है, ऐसे तनी भर बैठी रह दे। ई का हो, ई बैठे बैठे तू आयु है, तू थक गई, ओ जे चला कहा थे तो नाई थका, जुटता भागे खेत देखा है। अरे तो का हमहू जाई भिड़ जाई, और नहीं कहो जीजा कहाँ लाओ, हमहू चली जाई, का करे खाए। जुरते सोचत ही टूट पड़ा। यह तोर रिसिया तो और अच्छा, चल, चल, चली, चल, कहाँ चली? अरे बउरहिया पनिया पिए, का तो डराते खेतवा लइ जाब, अभी ना लइ जाब। अरे सुहता उता है ले तो बिहान से करही खाए। चलो दादा, उतरी था, कचवाए दिहु, तनी पर बैठे नहीं दिहु यहीं पर। चलो, हाली से उतरी का, बैठले तो आए है वहीं पर। का बताई जीजा, हमें छोड़ के जुरते भाग गए। एकदम बहुत बेकार लागत है। या फुलकेसरी, हले ना बहिनी, हले ले खिरिया खाए ले, खूब बढ़िया बना है, निराल दूध है मरिया, तनिको पानी नाहीं डारे रहन। अरे दीदी, तुहें खीर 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 परा है, हियाँ जीजा आपन अंगौछा मांगिन है हमसे, कहिन अंगौछा लइके खेत में पहुँचो, पगड़ी बनी है। ए बाऊ, तू यहाँ समीज सलवार पहिनबू हो? अच्छा, तू हमरे कपड़वा के पिछवा काहे हाथ धोए परी हो? ऐसे जब घर से चला लागन तब पूछन, "दीदी, समीज सलवार में आई कि साड़ी में?" तो कहत ही, "बेत हुए उठू साड़ी में का समीज सलवार?" ओ, तो यहू नाहीं हम पहिने देते रे ससुरे अपने, तय है कि हम। दीदी, तोरी कुल बात हमार ना निक लागत है तनिको, हाँ। अरे माई नहीं के तब तो तोहार मर्द तोहरे ऊपर शक का है। अब ब्याह गौन होई गए, मेहरारू घर मेहरारुआ कपड़ा पहिन के मेहरारू बनो। अब देखो दीदी, चाहे रिसही परो, चाहे खुसही, अब बहिनियों के यहाँ हम नाहीं मेहररुआ कपड़ा पहिनब। जब अपने ससुरे जाब, तब पहिनब। अब बकाया हम चाहे नैहरे रही, चाहे बहिन यहाँ रही, तो हम इहे कुल पहिनब। अच्छा ठीक है। अरे कबो कबो सड़ियो पहिन लिया करे, हमार कहे का मतबल ई है। चलो अच्छा ठीक है, तोहरो वाली कहियो कह दे बस। तो हले खा ले खिरिया कवर। जा दे दीदी, हमें खेतवा अब लौट के आई तब खा, धरे रहो तो अभी। हले जीजा, लिया अपन अंगौछा बान्हे ले, मुड़वा मांगे रहो। ई का जीजा, अभी तोरे यहाँ कटौनी उटौनी परा रहा, अब केकरे परा होई? कैसे, कौने हिसाब में इतना पीछा है? अरे साली साहिबा, ई हमार खेत नाई हुए, ई कौनो अलग प्रकार का गौंवा प्रधान के खेत हो, धान के बिया लाए रहे, जौन एकदम पीछा है। ई नवा सचारे हमन के खेतवा है खलार, जब बरस बरसी जात है, तो एमा हरदम पानी भरा रहत है। ई मारे का पीछा बुआ वाला कि जो बरखा बरखा एकदम ओराई जा, सुखाई जा, तब इनका काटे लायक हुए। यह बात है। हाँ, वो तो हम तुहें देखेन कि तू आवत हो, तो हम लपकल चलाएन हालिस। तो लियो जीजा, हालिस पगड़िया बांध लियो। काहे? तू बहुत जल्दी में हो। अरे दीदी, खीर लिया खड़ी रही। अरे लियो बान्हो, हम जाए खाए आई। लाओ अच्छा, लेकिन आई जाओ हाली से। तू जब रहबू साली ना, तो खाली जो खड़ियो रहबू, तो हमार कमवा बहुत सैगर आई। अच्छा ठीक है। अरे जीजा सुतारे देखो, वहीं अखियम परा है, बड़े जोर गड़त है, दोनों हथवा देखो। अरे साली साहिबा, कुछ भी तो ना आई अखियम तोहरे। चाहे जौन हो भाई, यह कपड़ा में तू बड़ी स्मार्ट लागत हो, ये कुल मेर का पहिनो जब तक यहाँ आयु ना, अपने दीदी 100 गुना नीक लागत हो। जीजा, का करी, जब ससुरे पहुँच जात तो कुल पहिने बदा नाई होई, तो सोची तो पहिन डारी यहीं। और तनिक करीबे में देखो जीजा सुतारे, अखियम बहुत गड़त है ददई, पता नाई किया पर ये कि धान वान। अरे जीजा, मुँहा काहे पकड़त हौ? मुँह में थोड़ो ना परा, अखियम, अखियम। हाँ हो साली साहिबा, अरे तो का भाई, जैसे अपने मेहरारू छुई तैसे तू छू सकित है। ये तो है, ये है। वाह वाह, क्या गुल खिला रहे हैं खरहरी बाऊ खरही के पीछे। अब तो हम काम गठाए ले गए, भले कहो यही वर जात रहन। अब मुझे क्या करना है, मैं जानता हूँ। साला साली के ऊपर देवर लोग डोरा डाले तो ज्यादा अच्छा, यहाँ जीजवे डाल रहा है। का हो ललका भौजी, अरे हसाई तहार डबल रोल तहार बहिनिया यहाँ का? हाँ, हाँ भैया, यहाँ ही कहा तू ताड़ लिहो। कहो देवरू। अरे भौजी, गाँव गढ़ी के मनई होई, देवर लागी तहार। एहर ओहर जो जात हई, तो का तोहरी बहिनी देख काँख पोर ली? ऐसन चीज कबर किया हूँ ना कि देखोगी तो जमीन से पैरवे थिरक जाई। क्या जानलेवा आपकी बहन आई है। खरहरी बाऊ का खरही मा बड़ा आनंद आ रहा है इस समय। अरे हे भैया, ई कुल ना कहो दादा, हमरे वह बहुत नीक हैं। मने बहिन बिटिया केहू के निहरता है, नहीं तो सालिक निहरिया। और सुनो, हमरे बहिनियो यह कुल मेरी नहीं ही। और कहाँ बियाहल थोहल इज्जतदार ही जाने, कहूँ कुंवारी तो ही नहीं कि आही तो रखाई। अच्छा रुको, वहीं आई था लगा तोहरे। हई लो, हई देखो, यह फोन में देखो तब बताई। अरे, लेकिन तो हमें तो लागत है भैया जैसे अखियों कुछ परा है, वही निकारा था। ओहो ललका भौजी, तोहरे अभी ना विश्वास परत है। मने अवजिया तेज कइ दी का? कहो तो अवजिया तेज कइ दी। हम तो यह नाते ना आवाज तेज किहन कि कहत कि दिवलियो कान होत है तो होइ सकत है नलो के कान होए। तहाँ गाँव गढ़ी के आवत ही चुंगली कइ दिए। यही से सोची था खाली तू देखो हम देखी। बात ललका भौजी हद से ज्यादा ना बढ़ जाए कि आज के 9 महीना खिलाओ, ऐसे पहले सतर्क हो जाओ। हे बाबू देवरू, सुनो, गाँव गढ़ी को इज्जत का सवाल है। कहूँ हमरे बहिनिया के बारे में कहूँ बतायो नाई। हम अब्बा हवन ना यही लगा रे, बप्पा लगे फोन करके भेजवा दी थे नैहरे। अरे तो भौजी दिक्कत का है, हमरे सेटिंग कराई दियो। अब हल भयो भैया, बौरा भयो, मने उ बियाहल थोल बा, ओकरे मरद कहे जानत है ये हो, और कहे नहीं हमरे मुँह से कहवावा चाहत हो। अरे ललका भौजी बुरा ना मानो, मजाक करत रहन। हमार कहे का मतलब है कि खरहरी भैया दाव लगा सकत हम नाई। अरे उन्हें तो वही खरही हम फूंक दिया, बबई जाई हैं, घबराए ना। अच्छा ठीक है भौजी, छोड़ो हमार फोन, हम लेके जाई जल्दी में, हम जाए के कहूँ काम से। ले भैया, छोड़ दिया। अरे हे भैया, केहू से कहो ना। अरे तहार कसम भौजाई, केहू से ना कहब। हरमिनिया नहीं का आ रही बहिन का मदद करा के बहिन का सवती बना, घबराए ना, बताई था। वाह, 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 वाह। वाह रे मौज वाह, फेविकोल का जोड़ होई गा दोनों जने। अरे बपई, हे जीजा हो, देखो वो दीदी का कहा थी, दीदी आई गई। का हो, ये फेविकोल का जोड़ होई गा? तू और के, तुहा का लागत है, हम होई गए का? अरे दीदी, तू तो परेशान ही रहती हो। यह यूरिया खरिया जीजा कहिन कि घिरवाई कर लइकर चली चलो खेतवा तक, तब हम कहिन कि चलो जीजा। ई तू जौन जीनिस पाइंट और टी शर्ट पहिन के और का बोला हीरोइन बने के कोशिश करत ही, हियाँ आई का अपना शौक बुतावत ही। जाओ वहीं अपने भतारिया लगे शौक बुताओ। नीक करत ह सक्का था तू वही लायक ही। और हे मोछाड़ू, तू चलो तो, चलो, चलो तहार कदर था ना हम ससुर जी से बताई। अरे यार, कौनो चीज जब पकड़ लियो, आँख से देख लियो, कान से सुन लियो, तब कुछ कहो ना। अब खाद का बोरा घिरवावे लइ जात ही साली साहिबा, तो तू अब ये कवन आरोप लगाए के तू जात हो वापस कहे? अच्छा, अब जवन गुटरुक गु हुअत रहा दोनों जने का खरहिया गाड़वा। कुछ समझन ना आई। ए जीजा, उहे जौन हमरे अखिया में की धनवा परि ग रहा निकारत रहे, उहे कुछ कहती होइहैं दीदी, कहूँ ताड़े होइहैं। ये हम्मा बहुत ताड़े कत्ती बोला लिए, ना को आयन। ये हम्मा कुछ आजादी से पहिने ओढ़े ना देती, सोचत ही कि मने ससुरैतिन बन के रहा, तो हम यहाँ काहे ससुरैतिन बन के रही? मने बताओ, नैहरे भाई बहिन का घर भा, तो यहाँ काहे ससुरैतिन बन के रही? ये जब अपने किहाँ जइहें तो पर्दा करिहें। ये नहीं देखा जान पड़ता है, सकल कु मर्दुअन के हो जौन जिम्मेदारी लेत अपने यहाँ जइहें तो पर्दा करिहें। हम उहे हथवा वाले बुढ़ऊ जौन चला आए हैं एक जने बड़के, उनके नाते मजबूर है नहीं, जहाँ जहाँ जौने जौने जगह जाते वहीं वहीं फाटी पड़ी, तो हम तो रंगे हाथ पकड़ लीत। वकील तो हम होइ गए, उनके नाते मजबूर हम पर्दा करे पड़त है। आखिर जइहें नास, लेकिन बिलवाक लागत है। अच्छा चलो तू घरे, ढेर बहुत परेशान तू देखाती हो, हद से ज्यादा तू शक करत हो। ए, शक नाई करी, हमरे पास परूप है, परूप। और चुपाई मार के कल्ले सती बप्पा लगे आओ। ई तो कुल बहुत नरक होत है। कुल मिलाए जुलाए के 2 साल और रुका होई थी, तो इनके कहूँ होई गए होत बियाह गौन, तो तू ही हमें मिलती हो। अब जीजा देखो हमार कौन गलती है, पहिने ओढ़े दीदी उ लगावत ही अड़ंगा। अरे लगावा देवा ना, जिंदगी भर सड़िए पहिने थी, तब का कहबे करिहें, तू पहिनो तोहरे अच्छा लागत है। आओ चलो चली देखी का बप्पा साग लगावत ही। यह बप्पा, बप्पा हो, मर गयो का? अरे चलो अपने पुतहु के देखो मोछाड़े का, उनके करिया मोछ के आगे तहार उज्जर मोछ फीका पड़ जाए का, जान ले बप्पा तहार नाक पूँछ एक ना रही। अभी तोहरे मूड़ एक बार वरान, अभी तोहरे भौं आँख बरौनी कुल झरि जाई। अरे का रे पतोहिया, त सरापत बाटे। सरापित ना है बप्पा, वह जौन हमार बहिन जब से लिया ला है तब से उनके साथे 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 मारी पकड़ी जान परत है कि फेविकॉल जोड़वा जैसे वो तो चिपी दे रहा था वैसा। ये तो एक हाथे ताली थोरो ना बाजत है, तोहरे बहिनियो कुछ गलती हुई। अब वो भी हाल तो हाल ही कुल कौन कांड करत ही, थोड़ा कहना अधिक समझना। हम पतोहिया बहुत कुछ समझ गए तोहरे इतने इशारा पर। हाँ, तो जब यह मेर पूत जन्म आयो तो समझ जाबे करबो। ठीक है, चल के बप्पा, कल्ले सती वरना समझाए दो। आओ, हमहूँ अपने बाप का बुलाई कर और इन्हें हरामजादी जो खदरवाई। हाँ, नहीं तो लिए थी लब्बे से बहिन वहिन। लावे लायक रहा तब्बे लावा करो, नहीं नाव ना लियो। अरे तो बप्पा कहूँ फोरि के चीखे रहन कि ओकरे बिल्ला ठप्पा लाग है कि करेक्टर लिया सही चरित्र ही नहीं। बहिन के ऊपर सब भरोसा करत है, भरोसा करे रहन। बप्पा उठ के आओ हाली, से हम बक्का करब, तू गूं गूं करा करबो। बिना जाने समझे सयान बहिन लई आवत ही तब ये, लेकिन ओकर तो बियाह गौन कुल भा है, तब काहे मरत ही हमरे बेटउआ। चलो अच्छा देखी था का माजरा है, थोड़ा नजदीक से ढेर समझ में आई। देख लिहो बप्पा, मने देखाई दिहन तुहाँ पुरूप, पुरूपो देखे तोहरे विश्वास भय कि नाहीं ना भय हो तो चलो तोहार आँख वाँख खोलाई दी, आँख में मोटा चश्मा लगाई लो तब तोहरे के जने देखा। अरे पतोहिया, चश्मा उश्मा कौनो जरूरत नाई है, अभी हमार गिद्धे के कौनो आँखी से कम आँख नाई है। इनका साले का तो हम ऐसा हश्र करेंगे, ऐसा हश्र करेंगे कि यही पाँव यही लगारे इनको खदेड़ देंगे। अरे हे सारे, तब फोनवा देखा का उपाय रे, कैसन दुश्मनी अदा कर रहा है? काहे बाऊ, तू बेहल थुहल हो, तहार मन डोल सकत है, तो हम कुंवार है तो हमार मन नाई डोल सकत है? हमहू सुने नट्टू खूब सुंदर सुंदर साली आई हसाइत सढ़ुआने सढ़ुआइन, तो मन डोल गए तो हमहू आगे पीछे लगा रहन रोज। बस एक दिन चानस मिला, बढ़िया सीन देखन तो कहन अब लाओ रिकॉर्ड कैली। सरऊ नहीं के तू कुंवार लड़कन से जवाब सवाल करत हो, वन्हन का तो उम्र समय है, उनके अभी घोड़ा के लगाम नाय कसी गा है, वो चाहे जितना फ्री होके छटक सकत हैं, लेकिन तू सार नाय छटक सकत हो। अरे हे खरहरी बप्पा, एक हाथे ताली नाय बाजत हो ना, एक हाथे तलिया नाय बाजत। यह जौनिया है, एनहू कम्मा नाय है। वो तो हमहू कही था अम्मा कि एक हाथे ताली नाय बाजत, सही बात है, दोनों जने का गलती है। सारा गलती तहार है, तू काहे कह रहे हो जाओ हमार बहिन लिया लाओ? अरे करे सारे भगवा, केकर साली नाई आवत ही रे, तो जिजवा ऐसे करे लागत है का कुल? अरे तो बप्पा, जब तू हमार बियाह टिकवाए रहो तो अक्षर पूछे रहो लड़की इसकी पढ़ी लिखे ही कि नाई? अब जब वो नाई पढ़ी लिखे रही, उनका चाल चलन पहनावा ओढ़ावा हमें नाई पसंद पड़त। हम जो इन्हें कत्ती जाने होइत ना तो हम 2 साल रुक जाइत, हम देखो लल्लन टाप बगले खड़ी ही। बप्पा है इस काम नाई चली, एकदम बौरा चुका है। मोहक लागत है पतोहिया, तो अपने बापे लगे फोन लगा, बाप का बोला। हे दीदी बुढ़ऊ, बवाल ना ठानो, हमरे बप्पा पग ना बोलाओ, हम अपने चली जाब। हाँ, हम लई जाइत है, छोड़ी आइत है। ओ देखो बप्पा, ये जइहें छोड़े, बस रहिए में से लेके न चंपत हो जाए। अरे भाई, गांव के दिलदार देवरों के रहते जा। खरहरी भैया, कैसा तहार दिमाग है? अरे, हम जैसे लोगों को कहो छोड़ने के लिए तो छोड़ आऊं। तुहें तो बदतमीजऊ ना, जौन जुल्फी रखा चश्मा चढ़ाए हो चफन्नी घत, मिलो कहूँ अकेले में तब तुहें कचरी, तुही कुल खेला बिगाड़े हो। हाँ, हाँ, यह साला खेला कुल बिगाड़ दिहिस। हे खरहरी बप्पा, रयाल ना जोतौ, बात जितने बढ़ाइबो उतने आगे बढ़ी, और सरल मछरी अस पूरे गाँव गन्हाई, समझो? ऐसे अच्छा है कि यही लगा रहे इनके बप्पा का जल्दी से ती जब कहते हो तो बुलाई लो, और ये दादा अपने बाप के साथे चली जाए। अब हम लगाई था अम्मा फोन, अब फोन लगा के अपने बप्पा को बुलाई था। हाँ, लगा पतोहिया। ए दीदी, रहाई दो, बप्पा के ना बुलाओ, हम चली जाब। तू तो चुप रहो, बेशरम यस। लगाओ थी पतोहिया फोनवा। हाँ, हाँ, बप्पा लगावत है, देखत ना करो लगाता रहे है। Hello, hello, hello. हे बप्पा, तू बोले ना, घंटिया जात है। हेलो। हाँ, के? का बप्पा, अपने बिटिया के बोली नाहीं चीन्हत हो? हम तोहर बड़की बिटिया वा, ललका बोली था, बप्पा गोड़ धरी था। जियो, जियो, जियो बच्चा, जियो। और कहो छोटकी, का हाल चाल? हे बप्पा, तनी चलाओ तो। छोटकी क हाल चाल ना पूछो दादा, काव कही काव ना कही, गजब होई गए। का है बच्चा, कहूँ भाग वाग तो नाहीं गए? आ तू तो औरो बप्पा सीधे बड़के पॉइंटिया तक पहुँच जात हो, उहाँ उहे होबे रहा, जौन कहत हो, जानेउ ना, ऐसे चौकसी करबो तो उहे होई जाई। चलाओ तू बस, नाक पूछ कटाई लिहे ही, गाँव भर में हल्ला है, और थोड़ा सा जौन बाकी है, उहो कुछ गड़बड़ा सड़बड़ा जाई, तू निकर जो घर से। अच्छा, अच्छा, ठीक है बच्चा, जब ऐसन कहत हो तो अब हम निकरी था, आधा घंटा में पहुँची था। ठीक, ठीक बप्पा, पहुँचो हाली। आवत हैं बप्पा, अब आधा घंटा में पहुँच जइहैं। चलो बढ़िया है, आई जा दादा, लई जा अपन मढ़। अब तो हमार जो धुकुर पुकुर हुआ था, हमरे बप्पा आवत हैं दादा, हमें खड़े न फूंक दिए। लिया, देखियो बप्पा, देखो, सुखे ना कही था, फेविकॉल का जोड़ होई गल, सा यस नगवा नगिनिया घर जड़ावे देखात है, जहाँ देखो तहाँ देखो ई। हाँ, इन्हरे सही बड़ा बद्दा हुआ, हमहू देखी था। घबराओ ना, बप्पा पहुँचते हुइहैं, अब्बे तहार देखो। आ का दीदी मारे रहा थी, हाँ? फेविकॉल का जोड़, फेविकॉल का जोड़ किया ना, अपने साली लगे बैठा था। हाँ सार, तोहरे ही घर सब बैठा था, जैसे तू बैठा था। या पतोहिया, आँख फुटे पीर जाए से चल डुअल चला जाए। सही कहो बप्पा, अन्हरा के आगे रो अपन दीदा खो, उहे वाली हाल है। इनके लोग के आगे तड़फे हमें कुछ मिले ना आवे बप्पा, तब बताई। का हो दामाद जी, मने तोहसे ई उम्मीद हमें ना है, सोना इस बिटिया हमार तोहरे पीछे ठाढ़ी बा, और तू सुनी थे छोटकी से तहार अड्डा बड्ड कुछ। ई का है भाई, एक से अघाव नाई भरत है। शादी ब्याह होए के बाद आदमी थोड़ा ठौरी खोई जात है, और ई तुहाँ 72 ठू का काम है का? अरे समधी जी, तनी भर अपने बिटियो का तनी कुछ कही दियो। बिटियावा का तो लई जाई था यही लगा रे दामाद जी के पास छोटके फोन कइके, इन्हें रफा दफा कइ दी लई जावे। हम बप्पा उनके साथे ना आए रहा, बहुत सक्का हाँ वह। अरे तो सक्का हाँ, तो सक्का वाला काम करने वाली मिली हो, तो सक्का नहीं करेंगे? सही कहो बप्पा, कुल दूध का दूध, पानी का पानी, यही होई गए। देखो समधी जी, तोहार छोटी लड़की नाई राजी ही उनके साथे, तो ना हो तो समधी जी कौनो बुराई नाई है, हमरे ही साथे अगर खुश ही तो हम दोनों जनी खुश राखब। अरे काव मने तू का बोले, अरमान मलिक होबे हो का, दुई पत्नी का राखे वाला? हमन सुबह में ना रहो तू। एक गंवार एक पढ़ी लिखी होए के चाही। तो अपने बाप से पूछ लो, दुई ठू करे रहे का दुई मेर? अरे समधी जी, हम आपका इज्जत करी थे तो आपो हमारी इज्जत करो। एकरे सारे के नाते चार बात हमहू पाई था। ऐसे अगर सारा संसार करे लागे तो दमाद से सबका भरोसा उठी जाए। और ऐसे अगर साली करे लागे जैसे हमार साली करत ही तो साली से सबका भरोसा उठी जाई। और इहो जान लियो, और ऐसे जो सबका मरद करे लागे ना तो मर्दों से सबका भरोसा उठी जाई। अरे तो जब आपस में सब है इतना समझदारी वाली बात करत हो तो ऐसन कदम काहे उठाओ? हे साली, उठाओ आपन अटैची और तहार बाप आना यहाँ जाओ। अरे तू तो कह रहे हो बेलाग के जाओ, तू ही कोई कमवा खेलवा बिगाड़े हो। अरे तो हम ही अकेल बिगाड़ेन, तू तो बिगाड़ियो। एक चीज देख लो भाई, हमरे अस केउ करेउ ना, अपने पत्नी को कभी धोखा नहीं देना चाहिए और पत्नी का अपने माने के चाही, विश्वास उनका जीते के चाही। ऐसा कुछ हमरे घर गलत कदम ना उठायो कि पत्नी विश्वास खोई दे। ना तो जीजा को ऐसा होना चाहिए, ना तो साली को। बहुत पवित्र रिश्ता है, जैसे अपनी बहन सगी वैसे जानो साली, तब्बे वह कही है दिल वाली को। तब और का, सही बात है। साली दिल वाली काहे कहा है? यही कत्ती कहा है कि दिल वाली होए के चाही, दिल पर डोरा ना डारे के चाही। बहुत अच्छा है, समय के साथ सुधर गयो, अपने मोछ का भी ख्याल राखे वो बुढ़उओ के।